अम्मा, आवा परछा जल्दी से, छोटका आइ गइन। देवर लियाइ के आइ गइन कि केतना दिन से हम इंतजार करत रहे, छोटकी हमार आवइ, आवइ। तू तो गुलरी के फूल भई रहू छोटका। अरे। बियाहे के बाद पहली बार आवत हईन। आइ गइन अब चाहे जैसे। फोने पर रोज बतियात रहिन है, "दीदी, दीदी, काऊ खाबू दीदी?" अब आइ गए हू, देखी दीदी का खियावत हू। ए देवर, हाँ। जा लियाइ के। चलो। अब हम छोड़ देई तोहरे कमरा तक, चला। खुश रहा दुलहिन। का मोहना तोपे हऊ, मुँह खोल देवा करा। हम पतोह सतोह ना समझित, हमार बिटिया हऊ तू, अब हम महतारी है जानू। और जेठानी के गोड़ धइ लहू अपने, दोनों तोहसे बड़ी हईन दोनों जनी, और अच्छे से रहू कायदे से। ठीक हो। हाँ, जेठान देवरान सास जिन समझा करा, एकदम बहिन बहिन जैसे तुसे रहू। हम उन्हीं दोनों जनी के पतोह नाय मानित, बिटिये ही मानित है। ऐसे तो हऊ हमार बिटिये हऊ एक्के। अब मुँह सोझ जिन तोपा करा, जवन तोहार पहिने खाए के मन कहे, तवन बताऊ। अगर सूट उट पहिने के होई, तब बताऊ। नाही मम्मी, मम्मी बोले रहिन कि वही सूट ना पहिने के बा, इस ना लियाए रहे। अरे तो हम खरीद देबे, ना लियाए आई हऊ तो का भवा? खाऊ, चाय वाय पीऊ कि नाई? हाँ मम्मी, चाय पी चुकी है। उसे का करता है? देखे ना, अभी जस्ट ही आवे है। अच्छा, नहाऊ है, पूजा किहू, चली आऊ। जाओ नहाऊ, सबके गोड़ धइल ले। ठीक बा। हाँ, जा, आराम करा, चाय पानी पी लूहू। बड़ी नीक बाटे, सुंदर के दुलहिन हमार के जैसन सोचे रहे, ओसे कहीं ज्यादा। जवन धीरे धीरे डोलत है जैसे गाय। बाप रे बाप, तीन के तिनहउ एस चढ़ाए है, एस उतारे है कि बाप रे, हमार नसीब यही नीक रहा। अरे, खुश रह, खुश रह, जोड़वई हो, एक बिटिया, एक बेटवा, एक्कई दइया में होई जाए। ए छोटका, गोड़वा एहर कई दे, धई ले दुलहिनिया। रहे देतिन ने। धई ले, धई ले। खुश रह, रहे दे हो तू तो हऊ, परेशान हूँ गोड़ धरई बिने। अम्मा कहिन जा दीदी उदी सब पर गोड़ धई ले, हमके नहाए वाली है, चली गोड़ धई ले। हाँ, नाही सही बाटई है। गोड़ धई लेहू, अच्छी बात बाटई। अम्मऊ न ऐसे कहत रहथिन, हमऊ सबे आए रहे, कहीं जा धई ले, जितना मेहरारू रहे सबको गोड़ धरवावई। अउ घूंघट ले रहे हम, नान नान बिटिहनिन रहे, उन्नक धई ले। कहीं, "अरे हम त छोट ही, ननद लागब हमके, चला ननद त हमेशा पद में बड़ी होथिन, है कि नाय?" पूरा गांव भर गोठाए रही। हाँ, सबको धई ले। अब आँख मूने है, इतना घूंघट ले रहे बहिनी, इतना। अब हमें देखात है ये नाय अंदर, त अपन धरे गए। अब जना हमें देखात बतावे चाहे न केहू के। तब का? खाना बनवे जात हऊ का? हाँ, हम कहे बनई लेई। चला बनवाई लेई हमहू। पागल हऊ का दुलहिन? अबे तू रहत बनवावे के, अबे तू लड़किया हऊ, कोमल कोमल हाथ में तोहर खराब होई जाए। ए, 4-6 महीना बाद इहे कुल करे के बा। अबे 4 दिन एंजॉय कइला देवर के संगे, का जरूरी बा? देखत हऊ छोटका। तब का ना, हम सब एके थाबी ना हई। अबे अउबे किहिन तब से चूल्हे मूड़ी नाई देब का, हम सब एके थाबी ने हई। तोहरे दू ठे बड़ी बहिन हईन, करिही, तू आराम करा। नसीब वाली हऊ, छोटवा रहू, अपन एंजॉय करा। दीदी, कोनो काम है बताई दहू। नाही, कोनो काम नाही। देवर से हम कहे है हनीमून पे जाए बिने, कही तो शिमला मनाली लेके जाए, घूमे जा, बर्फे घूम आवत जा। ओइसे बाद में ये कोहरे में घूमे के बा, है कि ना? अब समय बा, जा बर्फ गिरत, स्नोफॉल, ओमे जा घूम आवा खूब निक के, सूटर उटर कोट वोट खूब खरीद ले। देवर के त कहे रहे कि चला जा, पक्का प्लान ऑन करे होई, जा पूछे। ठीक बा दीदी। हाँ, जा। सब्जी का बने दीदी? चावल त बीनत हू। सब्जी का बनउबू? आलू, मटर, गोभी बनाई दे, दाल नाई दे, और ओकरे बाद चावल, रोटी। भुजिया? हाँ, खीर ऊर बनाई दे, दुलहिन आई बाटई है। हाँ, तब का न बन जाए त अच्छे रहे मीठा चीज। हाँ, और का बनबई करे, बन जाए का होत, पूड़ी बनाई दे, शुभ कई दे, खीर बनाई दे, और ओकरे बाद दुलहिनिया के 2-4 दिने रहई दे, ओकरे बाद उही से बनवावा जाए। ठीक बा। हाँ, देखा जाए कैसे बनावत है भाई, तो ओकरे हाथे कुछ खाए नाई है। हाँ, अब हाँ जाबे अम्मा उस पूछ लेबे, हाँ। जवन उनकर मन होए का बन बा तोरे जाए। मनसेधू के फोनो नाई रहा? नाही, अब इतना आई रहा है कदाई आज। अच्छा, का भवा उनका कमवा उमवा चलत बंद होइ गया रहा? चलत है अच्छे से। अच्छा। अब जवन चलत होई। चला बढ़िया बा। हमरे उनकरे त आज प्रमोशन होइ गया ना। हाँ। हाँ, पता बा छोटकी गोड़ी बढ़िया बा, देखत नाई हऊ, जैसे ही आई वैसे ही। हमरे सैया का काम इतना दिने से रुका रहा, प्रमोशन ही नाई होत रहा उनकर। अब उनकर 25,000 आत रहा ना, अब उनका 36,000 आए। अच्छा बा है दीदी। हाँ, सीधा ही 11,000 रुपये बढ़ जाए, उनका प्रमोशन होइए, सुपरवाइजर होइ गए नो अब। अब सब जान जाए। हाँ, सब वैसे जानत रहा उनका, त वैसे इतना मस्त काम करत हन कि पूरा ऑफिस में ओ नाहीं रहत हन तो पूरा स्टाफ लोग भागे लागत हन। हाँ, कहते, कहिया "सर, आप नहीं आते तो अच्छा नहीं लगता।" कहिया अइहैं भैया? अब वही होली खेले अइहैं हमरे संगे। हाँ, तोरो सबके संगे खेले, लेकिन तू सब तो भागत हू। जेठउत जेठउत समझत हू, आजकल त जेठउत ओठउत केहू केहाँ देखत है। हाँ, त हम सबे देखत ही है। बड़ा धान बा, कैसे कूटे हैं, देखत नाई है, बार बे भवा बा। हाँ। जा एक कप चाय दे दे तू, दुल्हनियो के दे दे तू, पी लेतई। ठीक बा। हाँ, जा, देवरउ के दे दे, अम्मा के दे दे, हमहू के लेहे आऊ। तोहऊ पी लिहू। हाँ। कहे नाई ती जिन सोचू तोहई न मिले। वैसे तू त चटक हऊ, बनौतई बनावत चीखत चीखत पी लेबू। ऐसे रहइन चाहे, खाए पी के मस्त रहे चाहे। का करत है ना आप? अरे कुछ नहीं, थोड़ा सा ऑफिस के काम रहा, वो करत रहे। और ला चाय पी ला। अरे चाय ओय छोड़ा, कहाँ बाटू? सबेरे से हम तुम्हें हेरत ही, हाँ? अरे घरवे में रहे है, दीदी उदी के लगे बैठी है। दीदी, हमहू कुछ समय दे देवा करा भाई, नया नया शादी बियाह बा, तो कुछ हमरे लिए तोरे पास समय में बा कि कुल घरे वालन के लिए, अम्मा के देखबू, दीदी के देखबू, सबके देखते ही रहत हू। अब अहिने से इतनी जिम्मेदारी जिन ले। तो का भवा, घरवे में तो रहे ना। अरे ठीक है, और बतावा? और सब ठीक बा। हियाँ अच्छा लागत बा? हाँ, बहुत अच्छा लागत बाटे है। आपके पता बाटे है, पहिले मम्मी हमार जब शादी नाई भा रहत कहत रहिन, "वहीं जाबू घूमे के ना मिले, घरे वाले तोहे 4 बजे उठाए खाना पीना बनवइहीं।" फिर ओकरे बाद जब रसोइया में कबो खाए लेत रहे, तो बोलत रहिन, "जैसे यहीं करत हो, वैसे वहीं करबू, तो बहुत मरी।" लेकिन यहीं के लोग बहुत अच्छा हैन है। हाँ, हमार भाभी भी तोहार ध्यान देथिन ने। बहुत ध्यान देथिन। तोरे लिए हम सब कुछ करे बरे तैयार है। देखा, तू ना आए रहो, तबे दुई टिकट हम बुक कर लिए रहे कुल्लू मनाली। चलबू घूमे हमरे साथे ट्रिप पे? हाँ, चलब ना, दीदी उदी के लियाए चलब। तू पागल हो गल हू का? दीदी वहाँ का करही? हम तू चलब दुन्नो जने, तब आनंद आए कि बर्फ पे तोहे नहवाउब, बर्फ के पानी रगड़त बानी, न सही रहे। अरे, आपो न गजब मजाक करत हैं। का मजाक करत है? वैसे एक बात कही, आपके बुरा तो न लागे? बताओ। जब आपका पहली बार फोटो देखे रहे हम ना, तो हम मम्मी से बोले हम शादी ना करबै। काहे? आप इतना सांवला रहे नहीं से, फिर उसके बाद जब शादी कई के आए तो यही पता चला आप तो बहुत दिल का अच्छा हैं। इंसान का शकल सूरत न देखे चाहे, ओकर दिल कैसन बाटे ओके देखे चाहे। और आपके पता बाटे है, हम जब नैहरे में रहत रहे तो 16 सोमवार का व्रत रखत रहे, उही फल है ना आप। हाँ, और सुना, चला अच्छी बात है, लेकिन अब तू हमरे साथे चला पहले घूमे, तोका बरे हम छोटा छोटा कपड़ा जौन हाफ ड्रेस नाहीं हो, उ सब हुआँ खरीद लेब। अच्छा अच्छा, ज्यादा हियाँ से साड़ी फाड़ी मत लइ चलू, हुआँ विदेशी सब आवत हिन, इतना नान नान छोटा छोटा कपड़ा पहनत हिन और मस्त एकदम एंजॉय करत हिन। वैसे चला जाए हमहू लोग हुआँ जौन है समुद्र के किनारे खूब मौज करा जाए। लेकिन आज तक हम कबो छोटा कपड़ा नाहीं पहने हई। अरे तो हमरे लिए पहनू ना, हुआँ सब अगर ऐसे साड़ी पहन के जाऊ कहीं देहाती गंवार है का है? बहुत देख के हँसिहीं। पता बाटे, जब हम अपने नैहरे में रहत रहे, तो हमार मम्मी जब जींसो पहनत रहे, तो कहत रहे, "ये जींस मत पहने, ससुरे जाबू तो केहू पहने न दे, सब चिल्लइहीं।" अरे तू पागल हो का? हियाँ हमरे घरे तोका मम्मी उम्मी एक समझाए होई ना, अच्छे से तो रहा, चाहे जौन कपड़ा उपड़ा पहने, चाहे तू जींस पहने, चाहे स्कर्ट पहने, चाहे नाइटी पहने, ये तो है, केहू कुछ ना बोले। हमार भाभी भी बहुत अच्छी है और हमार मम्मी भी बहुत अच्छी है। उ त हइये बाटे, मम्मी, भाभी सब तो बहुत अच्छी हैं, उ त एक्के दिन में हम देख लिहा। हाँ, जान ले। ठीक बाटे, त हम खाना आपके दे देते हैं, ओकरे बाद पैकिंग कर लेम। हाँ, पैकिंग सुना, तोका बताया ना, ज्यादा अंड बंड सामान मत रखू, हुआँ हम लइ लेबे खुदे बढ़िया बढ़िया सामान तोका। ठीक बाटे। हाँ, और मेकअप वेकअप के सामान रखू बस बढ़िया बढ़िया। ठीक। ठीक है, जा जा। वाह यार, हमार किस्मत मस्त रहा, एकदम लल्लन टाप मेहरारू पाइ गए, हमरो भाग्य जाग गए। और हमरे जैसे कलुआ आदमी कहाँ इतनी सुंदर मेहरारू मिलत। कान्हा बेटा, हे बेटा, इधर आओ। का भा मम्मी? अरे बेटा, कहत है आंटी आई है नई नई, तोहर मिला कि नाई मिला? अबे नाई मिला है उनसे। कहाँ से मिलबा? सोए के उठबा, तुरंत चला जाबा कोचिंग, ओकरे बाद फिर स्कूल, फिर संझा वाला क्लास, दिन भर तो तू ही बिजी है। केतनउ ना हमारे बेटवा डॉक्टर बने ना। हाँ। डॉक्टर ही बनाई ना, छपरी बन जाई। नाई, हम डॉक्टर बनब मम्मी। हाँ, देखी तो कुल दोस्तन के लगे घूमत रहत है। देखा बेटवा, जैसन तोहार संगत रहे ना, वैसे तोहरे ऊपर असर पड़े। तो अपन संगत हमेशा अच्छा रखा ना। ठीक बा। हाँ, ठीक बाटे, जा आंटी से मिल ला और गोड़ ओड़ धइला, आशीर्वाद लइ ला। ठीक बा। हाँ, जा, नॉक कइके जा दरवाजा। ठीक बा मम्मी। हाँ, अंकल हुआ ना अंदर। बेटवा हमार समझदार बा की। इतना अच्छा हमें पति मिला है, ई जरूर हमरे अच्छे कर्मों के फल हउवे। आंटी नमस्ते। खुश रहो कान्हा, कहाँ थे अब तक? क्लासेस गया था। अच्छा चलो बढ़िया है, चलोगे मेरे साथ घूमने? कहाँ पे? अरे हनीमून। नहीं आंटी, मैं नहीं जाऊंगा उधर पे। अंकल और आपके बीच में मैं क्यों डिस्टर्ब करूं? अरे ये क्या बात हुई, चलो ना तुम भी घूम लो। नहीं आंटी, आप ही जाइए, एंजॉय करिए अंकल के साथ। चलो ठीक है, कुछ खाओगे? नहीं, अभी मेरे स्कूल जाने का टाइम हो रहा है, मैं जा रहा हूँ, आपका आशीर्वाद लेने आया था। ठीक है, फिर जाओ। ठीक है। कितना समझदार बा नान के लड़किया, कहत हन का करे जाए तोहे डिस्टर्ब करे, नान नान लड़किया न। ई वाला ड्रेस दइ देत ही लइके जाइयो, अपन पहिले दिन पहिन लइही। हाँ। और ई वाला दूसरे दिन पहिन लइही। हाँ, अब वही केहू रहे थोड़ी ना, दुनो जने रही, अपन अच्छा अच्छा पहिनही कि नाहीं अम्मा? तब का? हाँ, अब हे ई वाली सुटवो दइ देत ही। दे। अगर कतौ मंदिर उंदिर जइही त एका पहिन लइही। चार पाँच ठे दे दे, 4-5 दिन रही, जौने रोज एक एक पहिने। हाँ, अम्मा हे संडिलिया दइ दे, अच्छा बा ना? हाँ, दे दे। हाँ, ठीक बा। अच्छा लागत आटे, छोटकी पहिने बढ़िया लागे। अरे का भा दुलहिन? अरे दीदी, हमहू कहत रहे, अब त हम जात ही, त 4-5 दिन बाद आइब, त हमरे हाथे कुछ खात न जाबू? अरे कौनो बात नाय बा छोटका, अब तू जात हऊ, तू जना हमेशा भी न जात हऊ, फिर त अउबे करबू। ओकरे बाद अब जिंदगी भर तोरे हाथे खाए के बा। अब जरूरी बाटे है कि चली तोहरा रसोई में ढकेल दे, रहे दे, तू एंजॉय कर, आराम कर। सबसे छोट लाडली पतोह हऊ यही घरे का तू, हमार सबके प्यारी देवरान हऊ, एंजॉय कर, अपन जिंदगी जिया तू। लेकिन दीदी, हमरो मन बाटे तोहन सबे कुछ खियाई पहिले। अब देखा अम्मा, जवन चीज हम सबे नाय कइ पाए, हमरे सबके जमाना में नाय होत रहा हनीमून ऊन, है ना? त इनकरे जमाना में होत त अपन जाए घूमे, और मस्त मौसम बा। हाँ, तब का, 4 दिन की जिंदगी बाटे, खूब घूम ले, टहर ले। एकरे बाद ना मिले घूमे के। खुदे बनवे लगबू। लड़किया बच्चा होइ जइही ते। हमें इतना घूमे के शौक नाय बाटे, हम तो उन्हें पहिले बोलत रहे दीदी उदी संगे ले चले, लेकिन कहत हन कि दुइये टिकट बा। बहिनी। अब पागल हऊ छोटका, तोहरे सबके बीच में हम सबे का करब जाए के। चल अब तोहार भैया आइ जइही ना तो संगहि चल जाए। एक दइया अम्मा चला फैमिली ट्रिप कई के चल जाए ना। हाँ भाई, तू से जा घूम आ। वैष्णो देवी चली हम सबे। हम सबे चलबे साथे। हाँ। मम्मी का पसंद बाटे उहे बनाई देत ही। एक काम करे, इतना कहत हो मम्मी, गाजर के हलवा बनवाई दी। गाजर के हलवा बनवा दे, मीठा हो जाए। हाँ। और खीर फिर के खाए जाना तू से। ठीक बाटे मम्मी, तब हम बनाई देत। छोटका, ई देखा तो ई वाला ड्रेस अच्छा लागता? हाँ दीदी, बहुत अच्छा बा। तोहरे साइज का मंगाई है। ई वाला देखा मस्त बा ना? हाँ। ओकरे बाद ई वाला संडिल, ई वाला। हाँ दीदी, अच्छा बाटे। हाँ, ले जाऊ तू, मस्त मस्त पहिनू, और हमें सबके वीडियो कॉलिंग करू, नेटवर्क ना रहे, वाईफाई कनेक्ट कर लू। हाँ दीदी, टेंशन मत ला। फोटो वोटो खूब खींच लू सादे में। और देवर से कह दे तो 5 स्टार होटल में लेके रही ना, मस्त एंजॉय करू। और का ना, इहे बियाहे का तो मनई मेमोरी कलेक्ट करत है कि नाई मम्मी? तब का, घूम टहल लें, का हमेशा समय मिले? हाँ। दीदी, तब दूध दूध मंगाए दे, हम बनाए दे। दूध बा फ्रिज में, चल हम गाजर घस दे, तू बनाई दे। ठीक बाटे, चल। हाँ, चल मम्मी जाते हैं बनवाई दे। रहा दे, हम बनवाई देत ही ने। रहा दे, लड़कियां हैं, उनका ना समझ में आए, हम जाते ही घिस देबै। अबे ना समझ त बटबै कि देखत हो, कहत दीदी उदी चला तो हम सबे घूमे साथे। वही चीज ना। अब का तू सबे जाबू, हम चली कबाब में हड्डी बनाई। ओकरे अबे बुद्धि ना ज्यादा, लड़कियां हवे। जा बताई दे। चला ठीक बा। दूध दूध दे दे, काजू बादाम दे दे, बनाई लेही। बियाह नया नया होए, कुछ टाइम आपन बितावे चाहे पति पत्नी के। तब का, घूम टहर ले, लड़किया में ना घूमे त का बुढ़ाई में घूमे का? घूम टहर ले अपन। अरे दीदी, का काटा हुआ है? रहे दे तू, हम घस लेई। रहे दे गाजर, तोहर हाथ ओत कट जाए। गाजर घिसत रहे, उ छोटका कहत हइन जात ही हनीमून पे, त दीदी सोचत ही तोहे सबके गजरे के हलुआ खियाई देई। अच्छा। त हम कहे नेकी और पूछ पूछ, खाए लिहा जाए उनकरे हाथ के हलुआ। हाँ, तब का ना दीदी, अब का जनी कहिया आई ही। 3-4 दिन में आइ जइही, काहे तोहरो मन बा का घूमे जाए के? नाही दीदी, हमार मन तब कतौ नाही कहत हमसे, हमके त सबसे बढ़िया अपन घर ही लागत है। हाँ, उ त बा, लेकिन घूम टहर ले चाहे। देखा छोटका, इहे उमर समय बा और इहे मौको मिलत है। अब ही मड़िलाई लगी, त बाद में जाए कतौ मौको नाही मिलतई। तब का न, मन न करे। अबई हम सबे हबो कि ही घर दुआर संभाल लेबई, अबई कौन उनकर आदत परी बाटई। अब कुछ दिन बाद उनकर आदत पड़ जाए, हमेशा छोटका छोटका होए लागे, तब कतौ जही त हमें सबके अखरे। हाँ, तब का न। गवा था बच्ची स्कूलवा? हाँ, कान्हा गयन स्कूले, उन्हें भेज देहे, 4 बजे अही, उनकर क्लास बा। और देखा ना, हम सोचत है काजू बादाम वादाम कुल निकार के दई दे, ओका समझ में बेचारी के ना आए ना, कितना काऊ डाले के बा। अरे अब आप बनवे लगी तो चला जाए हमहू सभी ने। हाँ, नाही बनवे दे, हमहू सब तो देखी उनका आवत है कि नाही आवत है। तब का ने दीदी, कुल बताइन देबे तब कैसे होई पाए? उहे चीज ना, कम से कम हम सबे जानी तो कि उनका आवत है कि नाही, बने खियइहीं, ओइसे चाहे जौने बनवाए ले होत, लेकिन हम कहे गाजर ओजर अपन रखा रहा, हलुआ बनाई दे, मीठा होइ जाए। हाँ। चल, अच्छा बा है। ओइसे छोटका बुरा ना मानू, अच्छी लागत है उ ना। हाँ, अच्छे तो हवे करे, हम काहे बुरा मानी दीदी? नाही, जैसे घरे भरे में केउ नहीं और हमहीं सुंदर है जैसे। ना? तो हम नीक हऊ, दिल से हम नीक हऊ, भगवान अब गढ़िन देहन त का करबू? ना? हाँ, तब का ना, घस ले। घस ले जल्दी से। हम कहे तू घसबू, वहाँ झूठे हाथ साथ कट जाए। बुरा लग गा का छोटका? बुरा जिन मानू, मजाक करत रहे। अच्छा, सॉरी। अब हाँ, बुरा मान जाई कहीं ले। मजाक करत रहे। छोटकी हमार अच्छी बा, हमेशा दीदी का करे करे लागू द, हम कह दे, हम कह दे। ए दुलहिन। हाँ दीदी। इहाँ आवा बेटा। समाज देई ओका, एक दइया बताई देई, अबे लड़के ही हवई, मान ले ना आवत होए तब पता चला बेचारी बाद में अटक ही गई, तब मऊ कहीं कैसे बनाएब, कैसे नाय बनाएब, चार जने खइहीं। दुलहिन इहाँ आवा, बैठा, बैठा बेटा, का इतना पल्लू पल्लू ले हऊ, जिन लेवा करा। हम तो सोचत ही ना, जावे घूमे जाता हू, देवर से कह देते ही पैसा दे देही तो है, तू नाइटी ले लू मस्त मस्त, वैसे नाइट सूट, हेया फुल हाथ का टी शर्ट की नहीं है, शर्ट की नहीं रहे, और नीचे ट्राउजर ना, उहे पहिने करा घरे में। के यही बटबई की है, जेठऊ तुठऊ तार बम्बई हन, बुढ़ऊ बम्बई हन, हमही सबे हई, मस्त से जिया अपन जिंदगी, है कि नहीं? तबो दीदी लाज लागत है। नाही कवन लाज, ई कहत है अपने मम्मियों से फोन वोन कइके बतियाई ले, उन्हें कितना फिकर होए, है कि नाही? दीदी, जाए सोचत है, जाए से पहले बतियाई ले। बतियाई ले दइया, नहीं त कहीं चली गई ससुरे त हाल चाल नाही लेता। और सुना, पहले कढ़ाई रख दिहू, लाल हो जाए त देसी घी डाल दिहू, और जितना ड्राई फ्रूट रही देसी घी में भूज के पहले निकाल लिहू ना, ओकरे बाद वही में गाजर भूज दिहू, फिर वही में खोआ दूध कुल डाल दिहू। ठीक बा दीदी। हाँ। चला, चला, कढ़ाई रखा गरमाई, हम हे देत ही। दा दीदी, हम कई लेई। नाही रे, है दे, हाथ उत कट जाए तब तोहार। ठीक बाटे, तो हम कई लेत ही, गैस चालू उलू कई देई। हाँ, जा, कई ले। काजू बादाम देखा, तोहार दीदी निकाल के देही, ले ले। हाँ, छिनारी के लास्टवा में जौन बचा था ना, ई नाय होता, जाए दे, इतना बहुत बा। दे दे इतना। हल्ला बनाई ले। खूब निक के बनाऊ बढ़िया से ना। ठीक बा दीदी। अरे दुलहिन, दा हम बनाई देई। अरे अम्मी, रहा हम बनाई देत ही ना। नाही, दा हम बनाई देई, वहाँ जर बर जाबू तब। एक तो सड़िया बटोरा जर जाए वहाँ। कहाँ चूल्हा हउए जौन जर जाए, गैसे पे तो बनवत है। हाँ, मुँह तोप के बनवत हऊ, वहाँ जर बर जाबू, कोमल कोमल हाथ बा, झलका पड़ जाए। जात हऊ एक तो घूमे, दा हम बनाई देत है, हटा। अरे मम्मी, हम बनवत ही। हाँ ना, घी ना हो? हाँ, घी ना दे है। हाँ, तो हम गाजर ना दे उठाई के। बताई देता ही, नहीं तो वहाँ बिसर उसर जाबू, कुछ लड़किया हऊ भाई, कितना नहीं तो। ले, इतने भे चलावा। दीदी, थोड़े करहिया हाथे से जिन पकड़ा, जर जाबू, गरम बा कहत ही तो। हाँ, आराम से चलावा धीरे धीरे, ना चलाई पावत दा, हम चलाई देई। अरे मम्मी, चलावत है। अरे बिटिया, डर लागत है, तू जर बर न जा, हमरे तो यही डर लागत है। कहाँ गई बड़की, बनाई देहे होतई, खाली तोहसे रच के हाथ छुआई देहे होतई, चलाई दे तू, बस होई गे शुभ। काहे मम्मी, तू का जानत हो, हमरे बनवे नाई आवत का? अरे, ई हम नाई कहत हई बनवे नाई आवत, लेकिन लड़किया हऊ, अबई खेले खाए के उमर समय बा, अब तोहसे खाना बनवाई, चली बर्तन मजवाई, कपड़ा धोवाई, थोड़ो है। अपने अम्मा के फोन उन करे रहू? नाही मम्मी, अबे तो फोन नाई करे है। दीदियो कहत रहिन फोन लगाई बतियाई लू, ये बनाई ले, सोचत है कई ले एक बार। हाँ, जात हू घूमे, बताई दहू माई से अपने, जात ही घूमे, अपने भौजी जी से बतियाई ले, अपने पापा से बतियाई ले। ठीक बा मम्मी, वहाँ बतियाई लेबै। हाँ, हमरे सबके कौनो रोक टोक नाई बाटे, फोन जब मन कहे तोहर तब बतियाई ले ओकरा, और जाए के मन कहे तो आऊ अपन चलू भेंट कराई देबै। हाँ मम्मी। कह दे बचैया लिए के जाए, गाड़ी बा अपने घरे, कवन टेंशन बा ना। ले लेतुन दुलहिन, तू काजू बदमवा ले लेतुन, उठाए के खात रहा। नाही मम्मी, रसोइया थोड़ी न झूठ कही जात है। अरे तो ले जे खा, हम चलाए देता ही, तू का चिंता ले हऊ? हम कही थे खावा पिया करा, लजावा जिन करा, जौन तोहार मन कहे तवन ले खाए लेवा करा। देखत हऊ कितना दुबरान हऊ, पातर भई हऊ। ऐसे बड़की पतोह हमार जब आए रही, एकदम तोहरे के न्याय रही। अब देखत हऊ हमरे के न्याय होइ गई बा, ओका बनाई देहे। अरे बिटिया, टेंशन जिन ला, हम ससुरे में है, समझ ले एकदम नैहरे में है। तबो मम्मी, अबे पेट भरा बाटे, भाई कहीं दीदी घुघरी कौड़े रही, लइ गई रूम में से धई दी ना, भाई उ पड़ा ही बाटे है। खाए पिए जावा करा, दाल उल खावा करा, घी ना लेवा करा। एक काम करा ना, चला हम तोहे चोरी से 5000 रुपया देता है, और बेटवा से जिन बताओ, अपन जाओ घूमे, तो जौन खाए पिए के मन कहे, जौन लेवे देवे के मन कहे, ले लो, खरीद लो। आखिर वहाँ जाबो तो शॉपिंग करे, तो काव मन कहे, काव ना आए, उनसे हमेशा मांगबो। ठीक बाटे मम्मी। हाँ, जात है, हम लियावत ही, हाँ? हाँ। बतावल, मम्मी हमार हमेशा कहत रही, जाबू आए, झाड़ू पोछा हमेशा करवइही, सबेरे उठाई देही, लेकिन तो ये देवता मतिन पूजत हन हमें। 500 रुपया नैहरे मांगत रहे तो झगड़ा होइ जात रहा, और ये सबे 5000 रुपया देत हिन है, नजर न लागे हमरे परिवार के। अरे तो 4-5 दिन बरे जात ही बहरे। हाँ, भाभी के लिया के तोरे घूमे। हाँ, तो देखे रहत जाए ना ओका जौन, उ वाला ऑर्डर कायदे से होइ जाए 29 तारीख वाला। हाँ, आई जाओ, आई जाओ समय से। क्या भाई? अरे, बच्ची कहाँ गएन? यहीं रहे ना भाई, तो बाहरे खेलत होई का भा? अरे, हलवा बनाए रहे, हमके सबके दई दे, ले आपो खाए। खूब मजा आता हो, बढ़िया हलवा लियाए हो देखी। कैसन बाटे? अरे बहुत टेस्टी बा, तोहार पहला रसोई रहे, इतना मस्त हलवा बनाए हो। अच्छा लगा? गिफ्ट तो बनत है, लेकिन तोहें खूब बड़ा गिफ्ट देब, चलबू हमरे साथे तब हुआँ। चला ठीक बाटे है, तो हम सबके दई देई। जा दई दे। यार खाली हाथ भेज दी, अच्छा तो नाहीं लागत, लेकिन चलता ही इनका हुआँ खूब बढ़िया अच्छा सरप्राइज देबे। दुल्हन हमार बहुत अच्छी बा यार, समझदार भी बा, संस्कारिक भी है। कान्हा बेटा, इधर आओ। क्या हुआ आंटी? लो हलवा खाओ। कौन बनाया है? मैं बनाई थी। खा के बताओ कैसा है। वाह आंटी, ये तो बहुत अच्छा है, एकदम मेरी मम्मी जैसे बनाती है वैसा ही है। अच्छा लगा ना? आपके हाथ में एकदम जादू है, जादू। ठीक है, तुम खा लो, मैं मम्मी वम्मी को दे दूँ। ठीक है। अरे वाह अम्मा, कितना बढ़िया बनाए बना गजरे के हलुआ। तब का, हम तो सोचे ना बनाई पाए, ना बनाई पाए, लड़किया है। चीनी उनी कुल एकदम परफेक्ट बाटे, उनकरे हाथे में तो जना जादू बना छोटका। हाँ, तब का ने दीदी। ए दुलहिन, बोलाई नेग ओग दई दिहा जाए। हाँ, का तब देबू का? दीदी? अंगूठी बनवाई है, उहई देब। अच्छा, अम्मा तू? का बैठे। दीदी, अच्छा रहा का? अरे बहुत अच्छा बा दुलहिन, ऐसन त हम सबे बाजारे में नाई खाए रहे। ला नेग न लेबू का, पहिले अम्मा बड़ी है, अम्मा दई दे। अरे वाह, ई खानदानी कंगन है हमार से पुश्तैनी। ई हमार सास हमका दे रहिन, हम तोहई देत ही, एका संभाल के रखू। ठीक बाटे मम्मी। हाँ। ला हमरे तरफ से अंगूठी ले ले। छोटका तोहूँ आपन दई दे। यही तो रखे रहे हैं। ला। गटई के हार। डब्बवा अंदर रखे हो का? हाँ, इनके पर्सियन नाई देहे रहे हैं। अच्छा, ला कटोरी लई जे, कहाँ के थरियवा? लई जे रख दा। दा हम रख आई ने। हाँ। नहीं दीदी, दा हम धई देते। तू रह जा, ट्रिप के तैयारी कर। अरे, हम धई देते। कपड़ा उपड़ा पैक करू कि नाई? हाँ दीदी, होई गवा बाटे। अच्छा हे अम्मा, चला देवर के हम तू समझाई दे, अच्छे से बेचारी के रखी। जा तू समझाई दे, देवर हन, अब हम का समझाउब उनके बारे में। अब दुल्हनिया जे देखत ही, ओका कुछ कमी ज्यादा होए तो तैयार कर दे, काऊ बिसरी रहे, चप्पल सामान उमान कुल कह दे रख ले आपन अच्छे से। जा, जा रखवाई दे लड़किया, हाय। जा तइम देवरे के लगे ना। हाँ, जा समझाई दे, बुझाई दे। कहीं परेशान जिन करही ओका लिया जाए के। और जवन खाए तवन खियही, नाय कंजूसी करी। अरे जल्दी चलो, 1 बजे के फ्लाइट है, लेट हो रहा है। अरे देवर, बहुत तोहई जल्दी बाटइ, हनीमून पे जात है त। अरे हाँ भाभी, जनते ही हो, चलतू काहे ना तू घूमे? का करे भौजी चलही, देखत तई भौजी पूछते नाई है, एक्कौ दाईं पूछे कि भाभी तोहू चलबू कि नाई? नाई भाभी, ऐसी बात तो नाई है। अब जा, जा, हम का चलब डिस्टर्ब करे, हनीमून पे तू सबे जात है, लेकिन याद करा, पहला पसंद तोहार हम ही रहे। चला एक दाईं, लेकिन तोहन के लिए आई चली। नाही, अब मेहरारू आई गई बा, त हम का करे जाबे, सबका सोचे। ई कहत रहे देवर ना, ओकर ख्याल व्याल रखा। अब तू मनसेधू है त तोहन से न कुल कहे, जवन ओका खरीदे उरीदे के होए, अपन खरीदवाई दिहे। ठीक। अब पति पत्नी है, तू उन्हें समझाओ, तोहई समझाई, और ठंडा पानी जिन पिए जाया। अच्छा। ठंडी के कपड़ा कुल लेत गा है ना? हाँ, बैगिया में कुल ले, स्वेटर, साल ओल सब पूरा ले। और छोटकी के हमरे सर्दी भा त जाने रहा। नहीं ना होई, टेंशन मत ले। समझाई भऊ। हाँ, वही कहत रहे, ओका कौनो भी जरूरत होए त आपन देवाए रही ही। हाँ, तब का पतोह हमरे परेशान जिन किहे। ठीक बा अम्मा। हाँ, जवन खाए तवन खियाई दिहे। ठीक बा, ठीक बा, जैसे पैसा ना होए तो देई। अरे लेहे तही पैसवा, लेहे तही। हाँ, तो खर्चा बर्चा में कंजूसी जिन अरे मेहरारू बिदे पैसा न रहे अम्मा, तो हाँ। ए छोटका, तोहे बिना ना सबसे बड़ा होटल कई दे है वही के ताज में, और ओकरे बाद ई बाथटब कई दे है, वही मस्त गुलाबे के फूल उल तोड़, हमसे बतियावा किहू ना, तोहे आइडिया देवा करबई। चला अम्मा। नहवाउब तोहे। अरे चुप रह तू दुलहिन, सूटर उटर पहिने रहू, न लेहे हो त हमार सलिया लेहे जा। नाही अम्मा, लेहे है। हाँ, कपड़ा लत्ता पहिने रहू, वहाँ बर्फ गिरे, बहुत ठंडी लागे, सर्दी हो जाए। अरे अम्मा, तू चला, हम थोड़ा पर्सनल बात करब। चला देवर, तोहू चला, रखा। यहाँ आवा दुलहिन। जात ही भाभी। हाँ, हाँ, चला। हाँ। खुश रहा, खुश रहा, अच्छे से रहा। चलो। जा, कहत हई ना, खूब बढ़िया से रहू, और देवर का खूब ख्याल रखू ना। देवर के खाए में मीठा पसंद बा, मूंग दाल का हलवा ऑर्डर कई देहू। ठीक बा दीदी। हाँ, और मस्त का गुलाब का फूल उल हम होटल वाले से बतिया के भेज देब। बाथटबे में कुल पानी भर देहू, फिर ओकरे बाद फूल उल गिराए देहू और कैंडल जलाए देहू किनारे किनारे, मस्त से सेलिब्रेट करू तू सब ना, हनीमून एंजॉय करू। कपड़ा उपड़ा लिहू कि नाहीं कुल जौन जौन देहे रहे? हाँ दीदी, ले ले है। हाँ ठीक बा। और जेवर ओवर काजर उजर पहन के जाए के उतार दे चाहत रहा ना? अरे अम्मा बोलिन पहन के जा, फिर ओकरे बाद बस में निकाल दूँ। नाही पागल हो, बस कहाँ, तू सब फ्लाइट से जाता हू ना। एयरपोर्ट में कुल निकलवाई देही, ज्वेलरी वगैरह निकाल के में रखला, घूमे टहरे जाता हू, ई कुल मत पहनू, वेस्टर्न ड्रेस कुल लई जाता हू, ई कुल पुराने जमाना के लागे। निकाल के दे दी, तू धई दे। हम ना रख दे, अच्छा मम्मा के दे देते ही रख दे ही। ई कुल मैं जिन पहिने, अब जींस टॉप और ड्रेस ई कुल पहिनबू शॉर्ट शॉर्ट, ओपे इतना गहना पहिनबू तो अच्छा ना लागे। अरे अंगूठिया पहिने रहा। हाँ, गटइया में का छोटका दे दे, बड़का पहिने रहा, मंगलसूत्र है ना। और दुलहिन, वहीं जाऊ ना, फोटो वोटो हमें खूब भेजू। ठीक बा। वीडियो कॉल करू, ना भुलाई जा। हाँ दीदी, करब। हाँ, अब खूब अच्छे से रहू ना, तेल ओल लगाई दू देवर के, गरम कई के। दीदी तो हई। दिन भर घूमत जाबू बर्फे बर्फे त। जा, जा, वहाँ ज्यादा बतिया, पता चला तोहार फ्लाइट ही लेट होइ गया। अरे, काहे लेट हो जाए? ला, ई कुल हम दई देता ही, अम्मा के दई देही। जा, जा, खुश रहा, खुशखबरी सुनाऊ आई के। जा, जा, दूधो नहा पूतो फलो। चली, दई देई गहना गुरिया।